दे दिए बेगम मेहते के, ले जा चापा, लाल हो जाबू भाई, खाना तो नाई बनउतू चुल्हा पर, काबू हमरे आँच लागत बाटे। आज सुबेरे से पता न काहे कि हमार सोन सोन खाए के कुछ मन कहत है। ऐसा लागत है जैसे लाई ओई दाना ओना खाए के मन कहत है, लेकिन काउ बताई, माई त हमार जोन्हरी भेजे रही नैहरे से, लेकिन अब हमरे भुजही के नाई सहूर बा कि ओका भूज कैसे जात है। रतिया के सोई रहे तबो जना सपनवा में देखत रहे कि हम दाना खात है, और उठ गए तबो ऐसन लागत दाना खात है। अब काउ बताई, बहुत खाए के मन कहत हमार दाना। अरे, अबहीं एक हमरे याद आई है, आवत रहन भैया, हमार माई 2 किलो जोन्हरी देहे रही। आ चलती उहई भूजब और उहई दाना खाब। पहले फोन लगाई अपने माई से। भुजाइत लेकिन भरसाई में, लेकिन अब बूढ़ा हमार त जइहीं ना, अगर जइहीं त आधा ओमन से कगरियाई लइहैं, तब भरसाई भुजाए कौनो फायदा नाई ना। आजकल ना सब घरे भूजत हैं, अपने माई से पूछी और चली भूज लेई। और वैसो बूढ़ा त बाइन ना, कतौ केहू के यहाँ गई हैं खेते कियारी, अपन भूज लेब, धाई देब ना, रोज एक एक मुट्ठी खाब, जब जब हमार मन कहे ना तब तब खाबै। फोन लगाई अपने माई के। हेलो, अरे अम्मी, पालागी। हाँ, और बतावा, का हाल चाल बा? बड़े दिन पे ना याद करे है, सोवत रहे। अरे का करी, तबीयत नाई सही बा, तो सोवहिन के मन कहत अम्मी। और तोहार तबीयत उबीयत ठीक बा? अच्छा, काउ करत हौ? अच्छा, चला, अपन तू छोड़ा, एक बात हमका बतावा पहिले। कहत रहे अम्मी, जौन 2 किलो तू जोन्हरिया भैया से भेजवाए रहो। नाही, अबे कहाँ भुजाए, बुढ़िया के डर के मारी भुजाइत नाई। सोची जब भरसाई भुजावे देब ना, वो बूढ़ पुरानिया है ना, दाना बहुत तेज खाथिन। पहिले जमाना में सब वही दुपहरिया तिजहरिया दाना करकरावे धई के। हाँ, अभी एक मुट्ठी हमें दे देही कहीं, अरे आज के जमाने में मेहरारू कहाँ दाना खाथिन? और वो, हम पहिले खाई, हमार खाए के मन कहत है, दुपहरिया में खाई थे एक मुट्ठी खाई, पानी पी लेत है। इही के नाते अम्मी चोराई धरे ही, भुजाए नाई। हमार मन कहत ना कि आज बूढ़ा बाइन ना, केहू के यहाँ गाँव में गई हैं, और कहतू दनवा भूज कैसे जात है, जोन्हरिया हम भूज लेइत घर आई। नमक में भूजब त नुनखार आए ना। अच्छा, हाँ, नमक मरचा लगाए के खाबे करी थे। अच्छा, चला ठीक बा, भले मैं बुद्धि बताई दे अम्मी। चल, जवन जवन हमरे ना आवा करे ना, हम तोसी पूछा करे तो इमे बतावा करे, तब तोर बिटिया के तो बिन तरसे ना, खाए पिए मस्त रहबे, और का? ककरे केहू का गोरा बा। ठीक बा, बूढ़ा बाई नाई अम्मी, हम तोसी अब हैं, 2 घंटा बाद बतियाब ना। चली थोर के दाना बाटे, जोन्हरी जवन दे रहू, और थोर के मटरिया जवन दे रहू, दुनो बा, चलती हम भूज के खाए, ठीक बा? हाँ, चला ठीक बा। अब ये कहबो बूढ़ा के दई दू, बूढ़ा काहे के हम दई देई, बूढ़ा हमें देथिन का? हम ना जानी, हम कुछ देबो अब ना बूढ़ा के, बताई देत हई। हाँ, तोहर बिटिया है, हमें तोहई हमरे ओर से बोले के चाहे, तू बूढ़ा के ओर से बोलत हऊ। चला ठीक बा, रखा, अब ज्यादा गचगचाब ना हम। अब है ना, बूढ़ा आ जाई त हम भूज खाऊ न पाई। नहीं, नानी नाई बनाई वाली हौ, बस वैसे ही सोन सोन खाए के मन कहत है। चला ठीक बा, रखा। माई हमार बुद्धि बताई देहेस कि दाना कैसे भुजात है। अब हम चलते ही भूजब और खाब। और गजब मार मैया मजाक करत, कहत हम नानी बने वाली है का? आई इनके पूछा, एक लड़किया हो गया, दू लड़किया जरूरी बा, 17 लड़किया हो आई, जना गाँव बाटे बा हमें। अब चलते ही पहले दाना भूजा जाए, माई से अपने ना दाना उना भूज लेबे, तब फिर बतियाबे। चली पहले। ना जोन्हरी बतावा, हमार समधे लिया के पपचाए देहे कि बूढ़ा खइहन। लेकिन हमार पतोह ना एक डब्बा भर के धइ दे, त धइ दे, बाटी नाई घरे है। हम आपन लइया निकाल भूज लेत है, हम खा ले, लड़कियों खा ले हैं, तब से अइहन बुता देबे, ये भर कढ़ैयो हटाई देबे यहाँ से, चोरा के धइ दे कढ़ैयो। जब सब्जी बनोगी, जब पूछिहन तो कह दे, हमें का चल आई ना कि हम बूढ़ा से ले लेई हैं। बूढ़ा खात हिन जा, काहे से एक एक दांत बाटे, ये खाई थे हम खूबे ही है। काहे से हमार बिगर दाना खाए चलत ना है। तो चोरा के रखे रहे हैं। कहीं गए हैं घूमे, हम अपन भूज भाज के ले जाते हैं, खावे हैं। और चलत है ना, आज हम भूजिन ले बूढ़ा बाइन ना। जोन्हरी आए रहा, एक डब्बा 5 किलो जौन हम पड़ोसन से खरीदे रहे, वो जोन्हरिया हमार नाहीं देखाता। और पहली बात, हमरे घरे में ताला कैसे खुला है? हमरे सिवा तो ताला केउ खोली नाहीं सकत, ताला हमार खुला कैसे जवन हो घरे में? कहाँ चोर आएन हमरे घरे में? कहीं बूढ़ा तो नाहीं लइ गइन का? आज लइ गई हूँ, हमसे इनसे झगड़ा ही होए। आई ना, इतना सब बढ़ गया है कि हमार जोन्हरी निकार लिहिन है, उनका नाहीं समझ में आवत रहा कुछ। आखिर घरे में मनई ले जाई। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो। कहो हे बूढ़ा। का बूढ़ा? तोहरे लाज आवत है कि ना एक्कौ कोने? ते मन लाज वाली कौन बात बाटे है? हम तोहार सामान ना छुए जाए तो हम जोन्हरी हमार माई दे रही, तू कैसे लई भूजे लगू है? तोहार माई दिए रहे, तोहार माई दे तो हमार समझे नहीं है। हमरे पेटे में लड़के बा, तोहरे पेटे में लड़के भी, बतावा हमें। का जेकरे लड़के तुहे खात है? इतना दिन से हमार सोन सोन खाए के मन कहत रहा, हम कबो छुए नाहीं कि जाए दा, हम भूजब धई देब अपन अलगे खाब, ते बैठी हैं हलोरे कुल लइके। काहे तोहार तकलीफ बा? हमहू जाई ता तिजोरी ताला तोड़ी, कैसन लागे? अच्छा, आज ऐसे बोला तो, वो दिन में खोले ना आई रहू। गइन ताला तोड़ के हमार कुल जोन्हरी निसार लियाइन है। का बड़बड़ात हऊ है? ई नाहीं, जब हमार माई धरी तू कहीं छुए। तो माई हमार समधी नहीं। समधी नहीं। और कुल तो ना जा तू समधिन से पूछे, ना जा तू समधिन को उठाई देवई। का हम दे, वो लेवे लायक है ये नहीं है, देव का उनके? दतुली भाई नहीं, हमार बतावत हरी सामान है, उठाई लियाइन घरे में से लप से। अरे खाए को ले जा खा, चिल्ला जी। अब इतना भूजू जी नमाजो नरी जाई दे। खबरदार से, एका छोड़ दी ना भैया, पूरा हो जा। मुरी पूरा। हम लावा हलोर के लगे था, यहीं खाऊ को। अरे, माँ, किलो जी ले जाए, इतना के बाप लेके जाए। अचरवा में लग जा। देखते हैं, इतना मेहनत करके भूजत बाटी है। और दूसरा ही है, आने छल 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 कराई है। यहाँ जान के इनका माई है, तो हमरो पीछा ही ना पदे में। बड़ी पद जोड़त हईन, चापे के बाद पद जोड़त हईन। नहीं देखा इनकर पहिले, इनकर इतनी हिम्मत बढ़ गई कि जाई के हमार ताला तोड़ के जोन्हरी निकाल लियाई हैं। अरे निकाले नाहीं है तोड़ के। तब का कई के लेके आऊ है तू? हम अपने बेटउआ से मांग के लेके आए हैं। इतना दिन से हम संचत संचत धरे रहे, हमार ताला तोड़ के निकाल लेन जोन्हरी। हम ना, हम हाँ, देखा। बहुत गलत किए हो बूढ़ा, तुम बहुत गलत किए हो। खीरे में दाना भूज के दे दी है बेगम मेहरते का, ले जा चापा। माई से अपने कहे, "माई, हम धरे जल्दी भूजब खाब," तब तो यार निपोरई लगिन। हमें लागत ना। ना जान है माई, अकेला भुजबे तो अकेला चबो। अरे हाँ, भुजे थे सब चापी रहे। तबे हम सब सोई रहे ना, हमका सपनवा में देखात रहा कि हम दाना खात रहे। सही शुभ सपना में देखात रहा, हमें का पता कि हरे लइका भड़बड़, भड़बड़, भड़बड़ आवत है इन लावा। अरे, कहा ये भूज के देत है, ले जा खा। तो दुनिया आग लग जाए, हमरे हाथ गोड़ ना रहा, हम ना भूज के खाई ले। तू देबू तबे हमरे मुँह में जाए का? तू का खाई लेबू, तोरे सहुरवा भूजे के? ए अचिया का गोड़ लाल हो जाबू, भाई, खाना तो ना बनव तू चूल्हा पर। काबू हमरे आँच लागत बाटे, ते ई धनवा भुजे में आँच लागे तोहरे। अब जिन बड़बड़ा बताए देते, हमार खून सवार होत अब। हे देखा ता खून देखा था नहीं, लाल भवा, छुआ देबे है। छुआ दे हमका। ए, भूज के देतो बाटी है, तब है नकल फाइल लड़के ना, जैसे जनमतुआ रहन है लड़के, जब वैसे नकल फाइल आए हैं यहाँ से। आई कहा ये दूसर का देबो ना का चुरा के खाई देता, बाकी हम कहे जाए दे, भूज देता, इहो खाए, हम खावे, लड़कियों खाई हैं। अच्छा दादा, हम अब मेहनत नाहीं करे, बड़ा मस्त आवत है। ओइसो पता न का पर भूज पाई कि ना भूज पाई। बढ़िया भाई, इतना ही ले लेते ही रच रच खा। अबे भूज के हमें आधा और दे दो अम्मन से। अरे हम ना खावे, कब का हम भूजत है ये। कम से कम हमें एक हफ्ता की चाहे ना। आधा जोन्हरी में भूज के दो, आधा तू रखो। अब एक दिन ठोन भूजब। अब इतना ले जाते हम कर दे दो और। अरे मोरी माई रे, उतना बता, 2 किलो जोन्हरी भूजे लेके चली गई, वही कथिन औरो दे दू। अब बतावा, यहाँ गाँव में हम आँची में कितना मेहनत करत है, कुल नहीं कि हम दे देबै है, कुल थोड़ देबै है। थोड़ा भूज लेत है, तब धइ दे बिहान भूजब। बतावा, हम सोचे रहे चलते दाना भूजब, थोड़ थोड़ भूजित, कम से कम उ चलत हमार 2 महीने। लेकिन का करी, बुढ़िया हमार इतनी जिभुली बाटइ ने, ओकर मन डोलत रहत है। का पता पतोहू के मन डोले के चाहे तो बूढ़े के मन डोलत है। कैसे कहा दिन हमार समधिन दियइन, हम भूज के खाबइ, अउ कुल बिन नाई समधिन के जोर देखतिन, एके बिना समधिन के जोरत है। अब चलते अपने माई के फोन कइ बताई देबइ। बड़ी खुश होइ गई रहे ना, चलते ही दाना भूज के खाबइ। हेलो, का बड़े जल्दी भूज भाई माई रे, हमके ना बहुत रोवाई आवत। गाँव घरी का भूजी, नाई भूजे। एहर तोसी बतियात रहे, ओहर देखत ही बुढ़िया कुल जोनहरी निकाल के हमार भड़बड़ भड़बड़ चूल्हा बार के कुल भूजत हईन। अब ये तू बूढ़ा की तरह बोलत हू ना, हमार पता न काहे तोहरा ऊपर खून जर जात है। तो उनके तरफ जिन बोला करा, तोहर बिटिया ही हमरे तरफ बोला करा। कहत हइन कि तू हमार समधिन दिए हइन, अउ कुछ तो ना है, अपन समधिन के उठाई दे देती। अरे जरूरी रहा था कि समधिन दे हइन और उठाई उठाई खाई। और तुहू ऐसे ही बाऊ, एकर शिकायत करा तो तू बूढ़ा की तरफ बोलबू, तोहर बिटिया एकर मतलब खराब बा। हाँ, सासू का अपमान न करे चाहे त रहे दे, हम तोहार पतोहिए तोहार अपमान नहीं करत का? अब तू हमें कहबू तो हमहू तोहई कहब। इतना दिन से मन बिगड़त रहा हमार, दाना खाए बिन हम सोन सोन, अब बतावा, अब आधे जोनहरी पाए हम, वो पाए जाई तब जाना। भाई रच के भूज के दी ना, का दिन का तोहई चपबू, भूजब हम तोहार लड़के न चपबी सब। अरे बतावा, जोनहरी दे रहू हमें बिना, सबके चपावे बिना। बिटिया थोड़ थोड़ सबके दई दे। यही तू कहा तू ना, हमें नीक नाई लागत। अच्छा, ई बतावा, अब हम ओका हमार खाए के मन कहत रहा, इहो मन कहत, खूब तीखा तीखा खाई, तब कैसे खाई? जोनहरी त लावा कैसे खाए जात है? अरे, हमार भक थोड़ो न रहे कि जोनहरी दाना खाई, त आज खाए के मन कहे सब। बतावा, ओका कैसे खाए जात है? हम जाई दुकानी भेल भाल फर्स्ट क्लास बनवाई खाई, त की सब खाई? हाँ, ना कहा बूढ़ा कुछ, काहे टेंशन लेत हऊ? हाँ, चलो ठीक बा, हम कुछ काम ना, बतावा कैसे खाई? नमक, मरचा, लहसुन एक बूक डाली, कूट डाली। चलो ठीक बा, जात हई बूक लेबै तब खाबै। ठीक बा, रखा, पा लगी। के कहा है कि महतारी के बिटिया के सपोर्ट करे के, लेकिन हमार महतारी ऐसन जरैला आए बा ना कि अगर हम ये शिकायत करब ना, अरे बिटिया ससुराल है, दुई बात सही के सुन के रहा करा, बूढ़ा के जवाब सवाल जिन करा करा, दामाद के कुछ जिन कहा करा, एकर का मतलब बाटे? अब बतावत है, जोनहरी तू देहे रहू बूढ़ा भूज नहीं, त कहत हइन कि का भा बिटिया, सही है त बा, बूढ़ा भूज दिहिन, आराम से तुहू खा, बूढ़ऊ खाइन, सब खाइन। अब बतावा, ई कौनो बात भाई? सही बताई ना, हमरे नैहरे के सामान केहू लेत ना, त हमें बहुत बुरा लागत है। लेकिन जाई दे, अब उनका झोटी उपारे त जाम ना, लई लीन त लई लीन। चलते जौन पाए उहे खुश रही, चली खाई लेई नमक मरचा लहसुन बूक के। अब का में, लड़किन के तो एक जोर रहत है नैहरे के, अब नैहरे वाले हमार कहत हन कि जैसे तहार सास कहत हन, जैसे लई लीन त लेबै दा। अब कहबै कैसी करब, आदमी तो हमार सुनबै ना करे, जाई दे।